ए माई, तोर पतोह एतनी सुंदर के है, सुघर मुघर, त मुँह देखाई कुछ नाई देबी? हम तो देख हार लायल है भौजी खातिन, आ जात है इहे मुँह देखाई में दई देब। आ तहूँ जवन कंगनवा धइले रहली है, कहली खानदानी कंगन है, हमार पतोहिया आई देब, त धई के का करबी? काहे न लाई के भौजी के ही लागे दई देती? कहत त रहलू अपने हाथे पहिराइब अपने पतोही के लाई के कंगन, त आज काहे ऐसे खड़ी हऊ? जा लाई के दे दे भौजी के, आज देबू चाहे बिहान देबू, भौजिये के देबै के है, लाई के दे द्या, सोचा विचारा मत कुछ है। ठीक कहत हऊ चंपा बिटिया, हम तो कहत रहली कि अपने हाथे अपने पतोहिया कंगनवा पहिनाइब। हमार पतोहिया इतनी सुघर मुघर, इतनी सुंदर है, ऐसन केहू के नाई अबहिन गाँव में पतोह आइल हईन। चलत हई, अपने पतोहिया के अपने हाथे हम कंगनवा पहिनइबे करब। आखिर केकर पतोह है? हमार पतोह है, हमार, हमरे बनवारी के दुलहिन है। ले बहू, ई खानदानी कंगन है, हमार सास हम्मे देल रहनी, हम बहुत संभाल के रखे रहली, आज तोके देत हई। अल्ला, अब हमार घर दुआर संभारा, तोहरे कुली बा, तुही के अब देखई के है। पाँव लागी सासू माँ, चिंता न आप करें, आप हमें जैसे कहिए हम वैसे रहबे, आप हमरे तरफ से कौनो शिकायत ना पइहें। ए चंपा बिटिया, अब मुँह देखाई अपने भाभी खातिर लइके तब से खड़ी होइके का सोचती हऊ? अब लइ जाए के देबो करबू कि यहीं खड़ी रहबू? ले हमार भौजी, हम तोहरे खातिर हार लायल हई, बहुत संभाल के रखे रहली कि हमार भौजी जब अइहें त अपने भौजी के देबे मुँह देखाई। धन्यवाद नंद जी, धन्यवाद। का हो बसंती बहिनी, सब दुलहिन देखा जात है बनवरिया के, तू नाई चलबू? हम तो इहे सुनत हई कि बनवरिया के दुलहिन बहुते सुंदर है, बहुते, कि ओतनी सुंदर केहू के ना यह गाँव में दुलहिन है, जेतनी सुंदर बनवरिया के दुलहिन है। हे बैजंती, तोहरे मुँह से नाई है, हमहू पूरे गाँव वालन के मुँह से सुनत हई कि बनवरिया के दुलहिन बहुत सुंदर है, ओतनी सुंदर यह गाँव में अबहिन तक केहू के दुलहिन ना आइल। सब देख देख आए हैं, बहुत बखान करत हैं बनवरिया के दुलहिन के। हमहू सोचत हई चलई देखे, चल तू देख आई, हम नहो चली देख आई। दुलहिन? केकर दुलहिन जात है लोगन देखे? केकर बियाह भयल? केहू त नाई बियाह भयल यह गौवा में, केकर दुलहिन जात है सब जनी देखे? तुहे का पता गौवा में केकर बियाह भयल? बनवरिया के बियाह भयल। बनवरिया जाई के मंदिले में अपने मम्मी के चोरी बियाह कैले हले, ओही के दुलहिन सुनत हई बहुत सुंदर है। तबे त जाई के मंदिले में बियाहवा कैले कि ऐसन न होए कि केहू कुछ कहि देई त मोरे बियाहवा फिर जाई। तबे जाई के भगाई के लाई के बियाह कैले बनवरिया। अरे मोरे दैया रे दैया, अरे मोरे बप्पा रे बप्पा, बड़ा गजब कैले बनवरिया। देखले में त बड़ा सीधा साधा लागला, ओके देख के नाई बताए सकतू कि ऐसन उ काम कै सकला। आ जब बनवरिया भगाई के लाई के बियाह कै लेहले, ओकरे दुई भाई और हैं, वहनहो जाए के इसे भगाए लइहें। ई तो गाँव के एकदम मारत है, रूल खराब कई के धई देत है बनवरिया। का बुढ़ऊ, तुहू चलबा देखे, आ तू का जाबा देखे? तू तो एकदम से अब्बे वहाँ पहुँचते त लफड़वे करबा। तू रहा जाए के देखे, तू यहिए रहा। अहो बुढ़ऊ, बनवरिया के दुलहिनिया देखे तुहू चलबा, आ तू रहा जाए के देखे। अब्बे जतना देखबा नाई, ओतना जाए के वहाँ लफड़ा करबा। ऐसे बढ़िया है कि तू यहीं रहा, बिना देखले रहा। आ देख लिहा कहियो, कहीं थोड़े ही चली जाई। अब आइल है बनवरिया के दुलहिन, बनवरिया के घर ही रही, कहीं थोड़े ही जाती है। आ रहा तू बुढ़ऊ देखे जाए के। दुलहिन? केकर दुलहिन जात है लोगन देखे? आ सब कहत है दुलहिन देखे जात है, दुलहिन देखे, लेकिन सबसे इहे पूछ ढल्ली, केकर दुलहिन जात है देखे, केकर बियाह भयल? केहू नाई बोलत है, बस सब कहत है बहुत सुंदर दुलहिन है, जात है देखे। अरे टकली दीदी, जब केहू कहीं जाला त बिलारी के नाहीं आए के रहिए काट देइली। पता न का जनी कहाँ से फाटि परैली, केकर दुलहिन देखा जात है या केकर दुलहिन आके तब तक लगाए देहली। बनवरिया के दुलहिन देखा जात है, और केकर दुलहिन? बनवरिया के दुलहिन? बनवरिया बियाह कैले हले? अरे ओकर माई त कहत रहल, "बहिन बनवरिया लड़किया नाई पसंद कैले, तब तक ले उ बियाह कब कैसे कैले हले?" बतावा ले, पूरा गांव जरि गयल, हम्मे त कुछ पता ही नाई चलल कि बनवरिया के बियाह होई गयल। है पता ही नाई चलल, जैसे लागत है घरा दुआरवा छोड़ के कहीं बिलाइत गइल रहलू। पूरा गांव में हल्ला मच गइल कि बनवरिया खूब सुंदर दुलहिन आइल है, आ तुहे पता ही नाई है। कहाँ गइल रहलू? गौवा छोड़ के कहीं चली गइल रहलू का? घरा दुआरवा छोड़ छाड़ के आइल है उ पूछे। ओतरे तो देश दुनिया खबर जानैलू, अपने घर में रह के अपने गौवा घर का नाई खबर तुम्हें पता है कि गांव घर में का होत है। का हो बैजंती दीदी, यह टकली दीदी के चक्कर में पड़ल हऊ? आ झंपवा के जनती हऊ, महा छछन्नी मेहरारू है, छछन्ना कला छला लगावे लागी। कि मैं सबके पतोहिया देख अइनो, सभे मुँह देखाई दे अइनो, मोरे पतोहिया के मुँह देखाई देहले के माले नाई कौनो देखे आवती हईन। उ इहे सोचे लागी। आवा चला चली हमनहो देख आई, मुँह देखइया देते आई, ताकि न कहियो झम्पवा हमन के ताना मार पावे कि तोरे पतोहिया के मुँह देखाई देहनो, मोरे पतोहिया के नाई देखे अइला तोहने। आओ, बनवारी चाचा के दुलहिन बहुतै सुंदर हिन, बहुतै एकदम चाँद के टुकड़ा हईन। ओतनी सुंदर अबहिन अपने गाँव में केहू के दुलहिन नाई हईन, जेतनी सुंदर बनवारी चाचा के दुलहिन हईन, बहुत सुंदर हईन। इहे अबहिनिये हम देख के आवत हई। उ तो बनवरिया के दुलहिन के देखलहे में पता चली केतनी सुंदर है। बहुत सब बड़का बड़का मुँह बाय बाय कहत है, बहुत सुंदर है, बहुत सुंदर है। हमरहू पतोहिया ले सुंदर हईन? जा, जा देखि आवा, देख के तसल्ली कै ल्या। देखा केतनी सुंदर हईन, एकदम चाँद के टुकड़ा हईन, चाँद के टुकड़ा। ई जान ला, एकदम हीरा हईन, हीरा। बहुतै सुंदर हईन। ओन्हे हम तो देखली, देखते रहि गईली, एतनी सुंदर हईन, एतनी सुंदर कि का बताई। या झम्पा बहिनी, तू हमरे पतोहिया के मुँह देखाई दे लहलू पाँव के पाँवजेब, हमहू तोहरे पतोहिया के दई देत हई। अरे वास्तव में तो तोहार पतोहिया बहुतै सुंदर है, बहुतै सुंदर है। हाँ बहिनी, काहे ना हमार पतोहिया, आखिर पसंद के कइले रहे हमार बनवरिया। कहली तो हम अपने बनवरिया खातिर चाँद के टुकड़ा लाइब, चाँद के टुकड़ा। देख ला हमार पतोह, हई अइसन केहू के पतोह पूरे गाँव भर में? केहू के पतोह है अइसन हमरे बनवरिया के दुलहिन कइसन? ले झम्पा बहिनी, हमरे पतोही के लाइके देल रहलू है कंगन मुँह देखाई, हमहू तोहरे पतोही के कंगन लाइके मुँह देखाई देत हई। आ तू एक जोड़ी लइके आइल रहलू, हम देखा दुई जोड़ी लइके आइल हई। तोहार पतोहिया वास्तव में बड़ी सुंदर है, बहुतै सुंदर है। अरे चंपा बिटिया, पाँवजेब अपने भौजी के लइ जाए के दइ दे। ले दुलहिन ल्या हो, संभाल के रख दिहा, ई तोहार मुँह के देखाई है। ल्या बहिनी, इहो ल्या चंपा बहिनी, अपने भौजी के दइ द्या, धइ दिहे संभार के। ल्या देख ल्या ये झम्पा बहिनी, ई ना कहियो कहियो कि हम तोहरे पतोहिया के मुँह देखाई दया लाली कंगन, आ तू हमरे पतोहिया के लाइ के नाय दिहू। तू हमरे पतोहिया के एक जोड़ी दिहे रहू, हम तोहरे पतोहिया के दुई जोड़ी लाइ के देत हई। ध्यान कइले रहा, ई नाय रहइ कि कहियो कहा कि हम तोहरे पतोहिया के मुँह देखाइए नाई देहली। ई जान लिहा झम्पा बहिनी। ए बहिनी, तू ई का कहत हऊ? हम कहियो कुछ तुहे कहे रहली है, कहियो सुने रहलू है? अरे हम भला काहे झूठ बोलब? अब इहे लाइक दई जात हऊ, तोहरे पतोहिया आई, दुबारा मुँह देखाई दई देबे, और का? हम कहियो पीछे हटल है केहू के पतोहिया के मुँह देखाई देबे खातिर कि आज पीछे हट जाबे? बहिनी लोगन, ओइसे जिन जाएउ। अरे बनवरिया, मिठइया लइके का बैठल है? आ काहे न बैजंती बहिनी के, बसंती बहिनी के एक एक डिब्बी दे नउते? एक दुई मिठाई हम थोड़ही न देबे। अरे हमार पतोह इतनी सुंदर आइल है, हम पूरे गांव भर में बायन बांट देहली, पूरा एक एक डिब्बा मिठाई पूरा घर जनवा देहली है। चला बहिनी लोगन, देख लेहलुन हमार पतोहिया, देखा केतनी सुंदर है। एतनी सुंदर गांव में केहू के नाई पतोह है, जेतनी सुंदर हमरे दुलहनिया है। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और हाँ, बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलिएगा। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद।